साहब, अंतु बगलिए एक गाँव नेवड़िया है साहब, हुआँ हमार ननियाउर है। तो क्या करें हम? अरे नाना है हमरे, बिरहा गावत है। यहाँ पे बिरहा गवाना है, हैं? साहब छोड़ दे, हम सब बेसहूर है एकदम। ये बेसहूर क्या है बे? हैं? बेसहूर क्या है? बेकसूर। हाँ साहब, वो है। को तू तो ऐसे निधरक बैठे है, मान ले पीछे से एक अटैक कर दीस तो। अटैक कर दे यार, तो पीछे लगत रहना, हम तो आगे देखत ही। आज ध्यान दे तुहू ने। तनी यार, ये पिठिया खजुआए दे यार, हमार तो फना है ना। अब भाई हम पीठ खजुआउब, खजुली भाई को दवाई ना करा सकत आप। और मंगू बेटा, कैसे बुलाया है? आइए खटमल काका। भाई, नाम तो ढंग ले, ओकरा बता देते ही ना, ठीक होए ना। पहले खटमल काका बात सुना। हाँ, बतावा। गाँव काका भेड़िया हिलान कइ देहे यहाँ। अच्छा। और हम तो यह कहब काका, रात सब केहू जागा, पहरा द्या। ई तो भाई जरूरी है। तब तो आपन गाँव सेफ रहे। ये का बात? ए यार। तोहार भला करे, जोन बताओ, बताओ को नहीं करे। कुत्ता है यार, डेरवा देते तू। अरे यार, उसे मुँह से आहे तो का करी हम? ऐसे पहरा देबे? तब बता है। वो ससुर पूँछ उठाए चली आवत ये है। अरे जौन बताओ, उसमें बतावा। हाँ, रात पहरा देबे काका, तब तो जाए के आपन गाँव सेफ रहे, नहीं कौनो जान ला 2 घंटा घट गई। 2 घंटा की दुर्घटना? हाँ, वह काका, वह। हाँ, कह के। और हम तो कहब आप अपने घरे से पहरा देइए, हम सब अपने घरे से पहरा देब, रात जगौवल होए। सारी रात हाजिर रहब। चला ठीक है, हम आजमाउब। और का कहो भैया? और का काका? हम कहता है, जब भी बात यह है, सारी रात जागब सारे का, और का होए? चला ठीक है। ठीक है काका, तू सब, तो मतलब हम सब चलते ही। हाँ, चलते हैं, हम सब चलते हैं। का भैया, कथक बोलाव गया है? चटकीला भौजी, हम बोलाए ए बरे कि भेड़िया एकदम गाँव अपने घुस चुका है। अब बहरे केहू जनी पहुड़ा जिन जाऊ, लड़के बच्चे लेके अंदरे रहो। सही भैया, भले करे बताए दे है। हाँ, हमके बताए दी सबका। ई बताओ, तू सब ऐसे टहरत रहबे रात भे? अब हम सब हेरत ही, अब मिल जाए तो जहाँ वहीं लेटाए देब की। चला ठीक। चटकीला भौजी, दिक्कत हो, हम वहीं सोई जाऊ का? नहीं भैया, हियाँ जिन सोवा, हम अंदर हो जाब लड़के बच्चा के लेके। और तू एक मने गौनस बोलाइला ना। सब जागत हाँ, सब बता दीन गया है। चला भले बताए दा भैया रे। चला। कै बजा हो? 10 बजत है। खटमल काका, सोवत जागत रहा हो? हाँ मंगू बेटवा, जागत है। खटमल काका, ऐसे जागत रहा हो? गाँव वाले, सोवत जागत रहा हो? ए? हाँ काका। हम तो कहत ही। का? यही मा पुरानी दुश्मनी के बदला ले लीन जाए। वो कैसन काका? तू खाली जैसे जैसे हम करब वैसे से करे बस। ठीक है। हाँ। पहले जमाना में जब चोरी होत रहा ना, तैसे नाजा बाबा पहरा देत रहन सारी रात। हमका का पता, का हम पैदा रहे का? एक बार की बात जानता है? का? मामा खिया। हाँ। ऐसन पहरा होत रहा कि सोवत जागत रहा हो। अरे तब भरे में चोरवा ऐसन घर में हिलत चला गया दड़दड़ात। हाँ। हाँ, माने खोए के मामा के एक बहादुर आ मनसेधु रहन एक्के जने, वो अपने छते पर रखे रहन अद्धा। हाँ। आ चोरवा के मारेन जैसे भाई सेम ना, अद्धा चालू कइ देहन फिन। मारत मारत का कहती घायल कइ देहन, बहरवा सा निकलत निकलत गिर परेन। अच्छा। लेकिन भाग लेहे हैं। मेहरारू ऐसे जानता है, दरवाजा के पीछे जाके छुप गए रही, बचिन ऐसे सारे जौन काने में पहिरे ओका छीन ले, ऐसे कनवा नवा छेदाई जात रहा, ऐसे सब हींच ले, मार डालत रहे। पहले चोरी ऐसे बता दे, यही घरे में करे के तो सारे जाए करत रहे हैं। अरे पहले के जमाना बहुत तगड़ा रहा, इतना सब सुलह रहेन, पूछा जिन, गाँव वाले सब एक रहेन, पहरा होत रहा। अब तो सारे सोए ऐसे जात हैं जैसे लगे कोई मतलबे ना इन्हें। अरे अब तो है लूटत रही तबो न जइहें एकदम। बतउबो न करी हियाँ तक। ए, का खुरखुरान है हो? खटमल काका आवा हो। खटमल काका, खुरखुरान है। ए काका, ए काका। हाँ। देखा, बुलावत है का, कहत है हियाँ आवा जल्दी, खुरखुरात है कुछ। बोला। चलो जल्दी। चलो जल्दी आओ, उठा। आ गए मंगू बेटवा। मंगू बेटवा कहाँ बा? अरे यार खटमल काका, यह कहती खुरखुरान, बहुत तगड़ा खुरखुरान है। एक काम करो, तू जा देख के आवा। पागल है का चंगू, ठोक देब वहीं का डंडम। हम कह दी, पहले बताओ, देखे कि नहीं? ना यार खटमल काका यार, देखे ना, लेकिन खुरखुरान है। अरे तो का पता कुकुर बिलार रही होए तो? अरे यार, हम कहे मान ला भेड़िए होए तो? पहले नंबर अब देखे तबे बोलाया, बता देते ही। चला ठीक है काका। इस तरह मजाक ना करा करा यार, जैसे तू करता है। अरे तो हम कहे यार, तू देख ही आओ तो ओकरे बाद हम सब आ जाई थे। भेड़िया के डर जैसे पिछवाड़ा फटा है, ओकरे बाद तू और ठेलत हमका। तो का घंटा फिर पहरा देबे तू? घंटा ना देब, सारी रात पहरा देब हम। हम तो कहते एक काम करा। हाँ। चला हम तू घरे घरे बता दीन, सबके घरे के अंदर रही, बहरे ना निकरी हैं। चला। चला। हाँ, तो तुम्हारे घर में चोरी हुई है? हाँ साहेब। अच्छा, जब चोरी हुई तो उस वक्त कहाँ थे तुम लोग? साहेब, हम सब घर में सोवत रहे हैं। जब चोरी हुई होगी तो कुछ खट खुट की आवाज आई होगी। हाँ साहेब, खटर खुटर तो होत रहन है। तो जाके देखना था। लेकिन ना, इतना दहशत फैलाए दे खूंखार भेड़िया के ना, हम डर के मारा उठे ना। तुम लोग भी वही भेड़िया। का करी साहेब, हमके खाई जे, हुआँ जाब तो का होए? चलो ठीक है, क्या क्या गायब हुआ है? साहेब, हमार 3-4 हजार का साड़ी रही है। साड़ी? हाँ। चलो बताओ और आगे। ओमा हमार गहनौ रहन है। और? कुछ पैसो रहन साहेब, 2-4 हजार। अच्छा, मतलब तुम्हारी पेटी ही पूरा गायब हो गई? पूरा पेटिये उठा ले गए साहेब। चलिए ठीक है, किसी के ऊपर शंका है तुम्हें? हाँ साहेब, हमरे गाँव के दुइ जने यहाँ, उन्हीं के ऊपर हमका शक है। कहाँ पे है उनका घर? हे वाहू कहतिया साहेब, बताई ना, उन शाम की आयन है, हमका कहेन कि भेड़िया गाँव तक घुस ही आया है। हाँ। और घर के अंदर रहत जाया सबके, वो होशियार रहा। अच्छा। वही बिना साहेब डर के मारा हम सब घरे के अंदर लेट गए रहे हैं। चलो दिखाओ घर उनका, दिखाओ। चला ठीक है साहेब, चला। साहेब, इहे आ उनके घर। अच्छा, इनके घर में तो ताला लगा है। हाँ साहेब, तलवा त हमहू देखत ही लागा है। कहाँ गए वो लोग? हमका ना पता साहेब। उनके पिताजी कहाँ पे हैं? साहेब, उनके पिताजी दूसर मेहरारू लेके भाग गए। माताजी? जब से उनके पिताजी दूसर मेहरारुआ लेके गए ना, तब से अपने नैहरे चली गई, अउबे ना करती। उन्हीं दुइ भाई हियाँ रहत हैं बस। ताला मार के भागे हुए हैं, इसका मतलब चोर यही हैं। हाँ साहेब। चलो, उनका नाम बताओ। साहेब, चंगू और मंगू। अच्छा, दोनों भाई हैं? हाँ। चलिए ठीक है, कहाँ पे होंगे, कुछ जानकारी है? जानकारी कंफर्म तो ना है ना साहेब, लेकिन वो सब संझे से ना खूंखार भेड़िया हेरत रहन, उहे कतहूँ ढूंढत होइहें, सवारिन में होइहें। अच्छा, चलो ठीक है, हम ढूंढते हैं, जब खबर मिलेगी तो तुमको बताएंगे, ठीक है? ठीक है साहेब। ठीक है, चलिए। पागल है का, डरवावत है? का भाभी? अब भाई, एक लाठी तुहिन के जड़ दी हम। अच्छा, कहो, ई बतावा। का? मान ला, यहीं कौनो दूसर जंगली जानवर मिल गए तो का करबे? लठिए काहे ली नहीं? मुँहना के डाला पिछुआ के निकरे। देखे ना, नहीं तो अपने तोरो निकल जाई। कौनो में निकल गइन का यार, देखात नहीं ना। का तही? कहा? भेड़ी लेड़ी हियाँ ना मिले। अरे ते रेड़ी का करबे यार, भेड़ी की जरूरत है कि? हमारे कहा करत, हियाँ भाग चला। अब चला, मिलबे ना, अब का करबे? हियाँ चला गए हाँ सब। एक काम ना करे? हाँ? काम ना करे एक ठिका दी? कौन? रात भी रुका और। अरे घंटा रुका, अब हियाँ बतावत ह तू हम। भेड़ी ज्यादा मच्छर मारिहैं, हमका रेल भाई देइहैं पूरा। चल। पता ना कान क्यों इतना इनका पड़ी है। ओए, इधर आओ। का हो साहेब? क्या नाम है तुम्हारा? लालचंदू। ललचंदू। जी साहेब। ये बताइए, तुम्हारे गांव के चंगू और मंगू कहाँ मिलेंगे? साहेब, वो जंगल में तो बाटेन। जंगल में क्या कर रहे हैं? साहेब, भेड़िया खेदे गा हैं। भेड़िया? एक काम करिए, गाड़ी पे बैठिए। साहेब, जरूरी काम से जात रहे। अरे यार, हमसे जरूरी तुमको थोड़ी ना है, बैठो, चल के दिखाओ कहाँ पे हैं। हवलदार गोपी। जी साहेब। लगता है हम लोगों की ड्यूटी इस साल इसी जंगल में ही बीत जाएगी। हमहू के लागत है साहेब। ओए! हाँ साहेब। किधर गए वो लोग? साहेब, यही जंगलवा में बाटे, अगवा चला देखाइए भाई। साला यही कह के पूरा जंगल हमको घुमा दिया। इधर आओ। ये यार, जंगली भेड़िया आयन कहाँ से, हम ई ना समझत है यार, जौन इतना आतंक मचाए दिहे बाटिन। हमका लगा तोरे ससुरारी से आए हैं। भाई मोहना बाद अब लठिया मूड़ सन के तो ससुरारी से आए कह के। या बाटेन साहेब। क्या नाम है तुम दोनों का? हमारा नाम है मंगू, इनका नाम है चंगू। अच्छा, क्या कर रहे हो यहाँ पे? भैंस चरावत है। झूठ बोल रहे हो? भेड़िया हेरत ही। भेड़िया ढूंढ रहे हो? नहीं, मतलब भगावत है हम सब। पहले ये बताओ, तुम लोग यहाँ पे भेड़िया ढूंढ रहे हो कि जो है चोरी करके भागे हो? नाहीं साहेब, हम सब कहाँ चोरी करब? झूठ बोल रहे हो ना? तुम दोनों के खिलाफ एफआईआर हुई है। केकर इतना बड़ी हिम्मत है जो हमरे ऊपर कइ देहे बा इस तरह? चटकीला देवी, उनके घर से पेटी, पेटी के अंदर साड़ी, गहना प्लस पैसा गायब हुआ है। नहीं यार साहब, हम सब ना लइ गया है यार। झूठ मत बोलो, अभी बताता हूँ कौन लेके गया है। गर्दा झारा था, यहीं कुल गर्दा लगा है। पकड़ो इसको। साहेब, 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 हम सब चोरी ना करे, हम सब खुदे रात में भेड़िया हेरत ही। रात में भेड़िया ढूंढ रहे थे कि चोरियां कर रहे थे? बोलो। साहेब, ये सब गलत आप सबको खबर मिला है। गलत खबर? हाँ? ये बताओ, उसके घर पे गए थे तुम दोनों ना? अरे देखा रे, हम जागरूक करे गए रहे, प्रधान का आदेश है, कहत ही कि अपने गांव जितना आवत हाँ भेड़िया सब खेदा। प्रधान आदेश दिए हैं तो ये तुम लोगों का काम नहीं है, ये हमारा काम है, सरकार का काम है। अभी कल परसों में तीन चार भेड़िए का एनकाउंटर किए हैं हम। अरे साहब, एनकाउंटर करे या तो का अपने आँखी जाके लगे देखे है कि भेड़िया आटे? भेड़िया नहीं है तो क्या है? अरे भेड़िया के चक्कर में सियार पेल उठा था साहेब। बता, बता। तुम हमें कानून मत सिखाओ, ठीक है? चलो तुम लोग पहले थाने चलो, चलो। साहेब, चोरी हम सब करेन नाहीं ने। चलो अभी बताते हैं कौन किया है चोरी। जैसे साहेब कल आ जाई तो? कल क्यों आओगे? अरे मतलब का होती यार, दिशा शूल है ना। दिशा शूल क्या, तुम जा रहे हो रिश्तेदारी, हैं? नाहीं साहेब, कहते ना ढेर जन जेल गए थे, ससुरारी जाते ही ना। ससुरारी, ससुरारी। चलो अभी बताते हैं, चलो ले चलो हवलदार इनको। अरे साहब, ओकी जंगल है कि निकल लीजिए शॉर्टकट। जिधर से आए हैं उधर से ही जाएंगे। अरे तो आ यार, भगवान ही जा, चला जाऊंगा फिर। ज्यादा जबान नहीं चलनी चाहिए, बता दे रहे हैं। चल आगे आगे चलते ही। हट, पीछे रहूं। न ले खाए ले, हमेशा पों पों करत रहत हूँ तू हूँ। हे चटकीला दीदी, आओ चले घासे का। का घासे के चली हो, मन ना कहत आज घासे के जाए के। काहे का? हमरा घरे चोरी होइ गई, तोहका पता ना का? हाँ, सुने तो चोरी होइ गई, ज्यादा सामान लइ गइन का? नहीं, ज्यादा ना लइ गया, वो पेटी अकेल गया है, उम थोड़ थाड़ कपड़ा उपड़ा रहन बस। चला, कब तक ओका सोचत बैठी रहबो? जितना सोचबू उतना उदास होए मन। ऐसे भले आ चले घासे कोर करा, कुछ मन बहल जाए। हाँ, इहो सही कहत है। चला फिर चलते ही साथ पाए। चला आवा। अरे यार लालचंदू, तई देखे रहा हरी बगलिया। देखत तो है, और कैसे देखी? चप्पल बा छोड़ पे यार। बैठ जा, बैठ जा, चुप। का बा दीदी? ये मुँह कान क्या खटर खटर सुनाता है? आए बच्ची डरवाओ ना, इस तो भेड़िया ऐसे निकली बा तो और। नहीं, भेड़िया का आवाज ना लागत यह है, खटर खटर होत बाई। सही सही सुनू हो? हाँ, चला तनिक देखिए मुर तो। चला। आवा जल्दी। ताला तोड़ा दे, ताला तोड़बे ना, कब्जो नहीं करी। अरे यार काका, चाहे तलवा टूटे या ना टूटे, पेटियत खुल गए। पेटियत खुली नहीं है। हाथ खोला, देखा का का बा हेमा। सब नवे नवा है, देख ले। ए बे। हाँ काका। एह नवा लहंगा मिला, हम तो कहती तोहार शादी पड़ी है। हाँ। एक लइया अपने दुल्हन के दे दे, हाँ। आ तोहका खरीदऊ ना होई। बतिया सही कहा था, लावा काका। पकड़े से धर। ओहो हो। का बा काका? एहमा गहना है भाई। हे काका, हाँ? हम तो कहते बियाहवा हमार पड़े है, गहनवा अपने मेहरारुआ के दे दी, खरीदे के ना होए हमका। पागल है, मारब एक कंटा। बतावा, सारी रात मेहनत हम करे आए है, तू लेबू तब? पेटिया तो हमरा ही आई। सही में? हाँ। वीडियो बना ले जल्दी से। पकड़, पकड़ जल्दी। बनाऊ तू बहिनी जल्दी। काहे मारे काका, हम गर्मी लागत रही, हमके थोड़ के हवा लाई ली। साले लूटा है, काया हवा ले तू हियाँ। बेहुदा। काका, एक हम रख ले। ओ, मुद्दा दे मारा भाई। साले लूटे हम ही आए हा, तू ले। साहब, अंतु बगलिए एक गाँव नेवड़िया है साहब, हुआँ वहाँ ननियाउर है। क्या करें हम? अरे नाना है, हमरे बिरहा गावत हैं। यहाँ पे बिरहा गवाना है? हैं? साहब छोड़ दे, हम सब बेसहूर है एकदम। ये बेसहूर क्या है बे? हैं? बेसहूर क्या है? बेकसूर। हाँ साहब, वो है। अंड संड बोलत है तो का फिर वहीं। फालतू बोलो मत, बैठे रहो। साहब छोड़ दे। साहब। नमस्ते साहेब। नमस्ते। का चटकीला भौजी, तू कैसे नहीं आया? बस भैया ऐसे। साहेब, इनका सबका छोड़ दे। पागल औरत हो क्या तुम? हैं? कभी किसी को पकड़वाती हो, फिर छुड़ाने चली आती हो। सरकारी कागज खराब होता है, हम लोगों का टाइम बर्बाद होता है, यही काम रह गया है। नाही साहेब, असल में ना शक नहीं सबके ऊपर है, लेकिन ये सब चोरिया ना करे हैं, दूसर केहू करे बा। कैसे मैं मान लूं दूसरा कोई किया है? इनका सबका छोड़ दे, चला उनका पकड़ के लावा, हम देखावत ही ना। ऐसे कैसे पकड़ लें भाई? अभी दो लोगों को फर्जी पकड़वाई हो। साहेब, वीडियो बनाए, हम सबूत के साथ आए हैं। दिखाओ वीडियो। इतना देर से साहेब चिल्लात है, छोड़ दे, छोड़ दे, नहीं मानता है। देखा साहेब। पुलिस भैया। क्या हुआ? वो जो बगलिया बैठा है, वो खटमल काका है, और जो बगलिया मोट क्या, वो ललचंदू है ने। ललचंदू? हाँ, हाँ, जौन हमका लिया गया रहा हुआ। ओ, वही ललचंदू जो तुम्हें पकड़वाने लेके गया था? हाँ, लेकिन का करता है, सब जगह तिलिवा में हुआ। इनकी पेटी वही लोग लेके गए हैं। का चटकीला भौजी, हमका सब फंसाई दो तू। भैया का करे, तुहिन दू जने आ रहा समोख, हम सोचा तुहिन सब कई जान लइ गया हुआ। हवलदार गोपी। जी साहब। इन लोगों को छोड़ो। ठीक है साहब, चलता ही हम उनका पकड़ लई हैं, आए। पकड़ नहीं लेंगे, अभी तुरंत चल रहे हैं, ठीक है? जहाँ पे होंगे हमें बताना, हम लोग पकड़ लेंगे उनको। ठीक है साहब। का थे भैया? भैया क्या है, हैं? भैया क्या है? अरे साहेब। हाँ साहेब। हमारे नुकसान के है इतना कम, कम से कम 1000-1000 दे हमका सबका। किस चीज का 1000-1000? नुकसान का? हाँ। हवलदार। जी साहब। अंदर बंद करके चार चार डंडे लगाओ। याद है, ठीक है, चलते हैं। ओए, इधर आओ दोनों लोग। हाँ साहब। ऐसे कहाँ भाग के जा रहे हो? पहले साइन करो यहाँ पे। ऐसे भाग जाओ, कल का कुछ हो जाए तो फंसे हम लोग। का लिखी? अपनी सिग्नेचर करबे। अच्छा, अरे तो अंगूठा दे साहेब, ये एक ना आवत। बड़ा यार, तुम लोग पढ़े लिखे नहीं हो क्या? कहाँ पढ़े जात रहे, गुरुजी मारत हैं, छोड़ दिन है, धीरे धीरे लिखे में समय लागेगो। अरे तुम लिखो यार। तोहार कलमिया बीचे बीचे में चलत है। चलाने का ढंग ही नहीं है, अंगूठा छाप खुद ही हो। चलो तुम भी करो यहीं पे। साहब, आपन नाम लिखी तोहार? अभी बताएंगे किसका नाम लिखना है, अपना लिखो। एक काम कीजिए, आप चलिए, ठीक है? ठीक है सर। मैं अभी आ रहा हूँ उधर। ठीक है साहब, नमस्ते। नमस्ते। जाओ, अब क्या देख रहे हो? हवलदार गोपी। जी साहब। गाड़ी निकालो, चलते हैं फिर। चल, चोरी करता है। डंडा लाओ। चोरी क्यों किया? साहब, पैसा खतम रहन। पैसा खत्म था? साहब, हम बतावत ही। क्या बता रहे हैं? इनका उनका पुरानी दुश्मनी रही, उहे बदला लेके ताईं ये हम, मतलब, चोरी किए नहीं। अच्छा। हाँ, साहब। किस चीज की दुश्मनी थी? साहब, ऐसे कुछ दुश्मनी रही ही। ऐसे कैसे? बताओ, नहीं तो अभी डंडा गिरेगा, बताओ। बिना मारे कैसे बताई साहब? मस्ती करता है, हैं? बोल। का बे लौंडे? हाँ काका। कौन दुश्मनी रही, बता। हम का जानी साहब, दो डंडा मारा है, नहीं बतइहैं। तुम लोग ऐसे नहीं मानोगे। हवलदार। हाँ साहब। एक काम करो, बेल्ट लेके आओ और साथ में पेट्रोल भी लेके आना। ठीक। तब बकरेंगे ये लोग। का है साहब? का बे, तुम्हारा क्या नाम है? लाला चंदू? हाँ साहब। हाँ, तुम ही लेके गए थे ना उस दिन पकड़वाने उन लोगों को? हाँ साहब। अरे साहब! बोल सके? हाँ? साहब। कहाँ, कहाँ, कहाँ जा रहे हो? चुप! रोने का नहीं, नहीं तो ना मारेंगे ना। साहब, ऐसे ना बताओ। तो तब कैसे बोलेगा? आप सब काम आटे, पहले मार खाई। तो इधर आ ना, साइड में क्यों जा रहा है? इधर आ। पहले बता। कहत ही बकुर जा ना, तोहन के मारब भाई हम। कौन सी दुश्मनी थी? साहब, जौन हमरे गाँव छंगू मंगू है ना, हाँ। उनके बाप ना काका के जमीन कब्जिया लेहे रहन, एक ताईं दुश्मनी तगड़ी होइ गई रही। अच्छा, हाँ। जमीन का कब्जा तुम लोग अब निकाल रहे हो दुश्मनी? हाँ साहब। अच्छा, तुम्हारे पास अरे माई रे। रहने के लिए मकान, न तो खाने के लिए अन्न है, हैं? चोरी करते हो? साहब, ए नहीं, काका कह रहे हैं हमका। काका, काका। अरे साहब, साहब, गलती हो गई। आज के बाद ना करब चोरी, कबो ना करब साहब, छोड़ दे एक बार बस। पहले इधर आ, इधर आ। हवलदार, इसमें यार लाकर पे यार ताला लगाओ, मुजरिम भाग जाएगा। साहब, छोड़ दे। अरे हवलदार, हमको तो निकलने दो यार। आओ साहब। साहब, छोड़ दे। इसी में सड़ो, छूटोगे नहीं तुम लोग। साहेब, 1 घंटा टाइम छोड़ दे, भंडारा है गाँव में, खाए के आवत है। भंडारा खाना है? अरे साहेब, नहीं। साहब, छोड़ दे, तंबाकू लाओ जाएगा प्रधान पुड़िए। नशा पत्ती थाने में नहीं, बता दे रहे हैं। और कैला चोरी? और कैला चोरी तू? काका, तू तो जिनिन बोले, बता देत ही। अब भाई खींच देब तोहका एकरा पर, इहो बता देत ही हम। चली यहाँ बताओ, तब तो बियाह पड़ा रहा ना, लहंगा हेरत रहू।